हे छोटका, हे। का बा दीदी? का हुआ दीदी? फटाफट खूब निक निक खाना बनाई नहीं आवे। ए जिन करे, जो तोहार ढीला ढीला हाथ चलत है ना, उसके फास्ट लावा करे। बनावत तो ही दीदी, का करी, सब्जी छौंके ही, रोटी बना के रखे ही, चावल बनावे के बा। हाँ, तो ठीक बा, सब्जी निक बनाए हो कि नहीं? बनाए ही निक के, देखा धनिया पाती होती डारे ही बढ़िया। अरज के और पकाई दे। और सुना, जो इलाहाबाद वाली मौसी आवत है ना, भाई, बहुत डेंजर है। आजे आवत है? हाँ, निकरी गई हैं, फोन करे रहे, निकरी हैं। डेंजर। पता ना लाग। रोटी वोटी कुल बन गई? हाँ, रोटी बना ले। रोटी को बढ़िया घी लगाई दू हो। ठीक बा। ठीक है? और उनके आगे ना रच के धीरे, धीमे में रहो, मुंह उठा के रहो, एकदम भट्टा से मुंह खोले जिन रहो। ठीक बा दीदी। हाँ, जो ना हंसी आवत बा ना, हंसी मरिए के तमाचे में घुस जाए। ठीक है? ठीक। हम आऊ जाते हैं बाहरे, तो साफ सफाई कर ले और फटाफट बनाई के धइन आवा। ठीक बा, ठीक। चावल बना? हाँ, चावल ना बनाबा भाई, सब्जी होत बा, रोटी बना ले। ई का हुआ है? ओमे चावल ना, दाल आए वो। अच्छा। सब्जी, चावल, रोटी कुल बना के पड़े, दाल ना। और हे कुल जोन किचनवा में कपड़वा उपड़वा धरा बा, एके तह लगा ओका कह देती दीदी, तू जा। तह लगा के धई दे, ई कुल ये सब ना, वो ना देख सकती। साफ सफाई चाहे उनके अंदर। रच्चो कहूँ गंद फंद दिखान, जान लो कि उनसे बुरा केहू होबो न करे तब। रहे दे, हम करत ही, तू छोड़ा। जा। करत हो, इतना दिन से किचन में बैठी हो, कुछ ना है तोसे होता ही। अल्लाह करा संभारा। ये पता ना का करे ता आवत ही, हमार काम बढ़ावा कर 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 लगाए रही हैं। एक तो अकेले करे के परत है कुल, 4 बजे से उठा। दीदी हमरे करौती ना कुछ, खाली आई ना रह के चली गई। गुस्से लागत बा और कुछ ना। जाए दिया, आवे दिया, करौबे करी। सब्जिया देखी होई गवा। सबके छोटी है। होई तो नुकसान बा। बनाए ही, जैसे बना रहे वैसे खइहैं, उनके तो स्पेशली। इतना टाइम हो गया, अब तक मौसी आइन नहीं। पता न कहाँ। अच्छा, फोन उठाई देहिन। हेलो, हाँ मौसी, पालागी। अरे, तो घाम हो गयो, कब तक निकलबू? अच्छा, निकल गए हो? अच्छा, नाही हो, तब कहूँ गहन, मार्केटे गहन, भाई आवत हन तो भेजी थे। कहाँ पहुँचू? अच्छा, ढकवा पहुँच गए हो? चलो ठीक बा, आवत हन मार्केट से, हम भेज देते थे आने बिना, ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ, हाँ। चलो ठीक है, आवा, हम भेज देते हैं। आई है, हमारे सके ही मूड़े पे कोदा दर रही। भैया, उनसे तो हमें डर ही लागत रहा था, इतनी डेंजर है इनकी, पूछे मत। खाली उनका मुंह देख ला ना, सरवा पसीना छूटे लागत है। पता न कैसे हमार सास झेलत हिन अपने बहिनी के, तो न कहीं, "अरे, हमरे बहिनी के को बटबे न की।" और आ जाई तो कहीं, "आवत बा हमार बहिन, तो ढंग का रहत जाओ, ठीक से रहत जाओ, ओढ़े पहने रहत जाओ।" डान पाले हैं। हम सब जैसे रही तो वैसे रहब, जैसे उन्हें हमरे सबके संगे एडजस्ट करे के बा, एडजस्ट करी, नहीं चली जाई यहाँ से। पर भाई कुछ भी कहा, वो आ जाते हैं, जान लगे बोली ना निकरत मुँहे से। और हम का कही, अबे तम बहुत पकड़ पकड़ बोल लेता ही है। जब वो आ जाई, जहाँ उनकर आवाज सुने, जैसे वो तो हमेशा के सांप सूंघ ले बा। देखी कहाँ है ना, कब तक आवे या नहीं, भेजिए महू मार्केटे। जाता रह परदेस बलमुआ, हमके घर में छोड़ के, त जाए से। ए, कहाँ बाड़ू हो? बाहर निकला। अइला, सब्जी उब्जी आ गइल बा। आइ के तू इतना लेट कर दिया आवे में। अरे, वो तनी मार्केट में तनी भीड़ उड़ रहा है ना, जैसे दुकानी पे लेवे, सामान लेवे तनी। तोहर हमेशा लेट होत रहा था। जब कोनो तो हमें बिना भेजे 10 मिनट काम, तू आधा घंटा, 1 घंटा लगाए देबे। तो का करी, हमका सब्जी छीन के लेके चली आई का? सब्जी छीन के लेके, तोहरे ना खरीदे ना आवत, पहली बात है। अच्छा ठीक बा, जा जल्दी खाना बना, भूख लगल बा। हाँ, खाना वाना बन चुका बाटे। हाँ। मौसी तोहर आई गए हैं। मौसी आई गए? हाँ। उ कब आईनी हो? तोहे ना पता बा का? अच्छा, तोहे ना बताए रहे हो भाई। हमें फोन ना करे रही। तोहे न करे न, हमरे लगा करे न, आए गए, जा गाड़ी लिए के, लेके उन्हें लिया आवा। कहाँ आए हैं? मार्केटिया में पहुँच गए हैं अपने। अच्छा, ठीक बा, सिकरारा में आई न। सिकरारा में। हाँ, ठीक बा, जाते ले आओ। हाँ, जा लिया जाओ। ठीक बा। ओ गॉड, बहू तो बोली थी कि 10 मिनट में पहुंच रहे हैं, लेकिन अभी तक कोई लेने मुझे आया नहीं। और इतनी कड़ी धूप है, उसको पता है कि मौसी को धूप से एलर्जी है। लेकिन फिर भी उसको समझ में नहीं आता है। और वो मेरा बेटा बेवड़ा साला, मेरे बहन का बेटा, अभी तक आया नहीं लेने मुझे। पता नहीं कौन आने वाला है मुझे लेने, मुझे खुद ही नहीं पता। एक बार फिर से बहू को कॉल कर ही लेती हूँ। ओ शिट, ये धूप, थोड़ा सब्र करना, इतना मेरे को बर्दाश्त नहीं होता। एक काम करती हूँ, पहले बैठ लेती हूँ तो, क्योंकि खड़े खड़े मेरा पैर दुखने लगा। बैठी है पुलिया पे। हाँ, ये तो लगत है। फोन स्विच ऑफ आ रहा है। ओ शिट यार, पता नहीं कहाँ रह गए, कौन आ रहा है लेने, मुझे समझ में नहीं आ रहा है। अरे मौसी, प्रणाम। अरे प्रणाम प्रणाम, खुश रहा। कहाँ रह गए थे बेटा? अरे मौसी, वो बाजार गए थे ना, सब्जी उब्जी लेने गए थे। अरे तुम्हें पता है, तुम्हारी मौसी कब से आके यहाँ पे वेट कर रही है धूप में? सारे लोग आ रहे हैं, देख रहे हैं, कह रहे हैं कौन है, कौन है, सारे लोग मेरे को लाइन मार रहे हैं, तुमको पता है? चलो मौसी, छोड़। चलो जल्दी करो। हाँ, बैठो मौसी, चलते हैं। हाँ, चलो चलो चलो। और मौसी, सफर कैसा था आपका? हाँ हाँ, बढ़िया था, बढ़िया था। चल पहले घर पे लेके चल, वहाँ पे सारी बातें होगी, ठीक है? ठीक है मौसी। चलो चलो। ओ शिट। अरे बाबू, गिरा दोगे क्या मौसी को? नहीं मौसी, ये थोड़ा रास्ता ढलान वाला है ना, इस वजह से। मौसी। हाँ बेटा। अपना घर आ गया। आ गया? हाँ। अरे वाह, अभी तो मजा दुआर पे बैठी है। चलो, कम से कम आ तो गया। देखो, वो बैठी हुई है छोटकी। बस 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 बेटा, बस बस। बस मौसी, बस बस बस। हो गया। उतरो मौसी। ओ गॉड, कितनी गर्मी है बेटा। छोटी बड़ी बहू, अरे कहाँ मर गई? जल्दी आओ, देख रही हूँ तुम्हारी मौसी आई हैं। अरे मोरी माई, लागत मौसी आइ गइन का। हे छोटका। धूप थी कि बाप रे, मेरा सर दुख रहा है। अरे भाई छोटका, मौसी आइ गइन। ऐसे तो मन कर रहा है सो जाऊं। अरे पानी दाना छोड़ा भाई, मौसी आई अहिन। मौसी, पालागी। कहाँ मर गई थी? पालागी पालागी करने चली हो, पागल कहीं की। इतना टाइम लग गया मेरे को आने में, बोली थी ना पहले भेजने के लिए, तो काहे नहीं भेजी? कहे ना मार्केट चला गए रहन, मार्केट से आएन तब बोले, वो गएन तब। गएन तब, वहां पे मैं इंतजार कर रही हूँ घंटे भर से पुल पे बैठ के, तब नहीं। मौसी नमस्ते। हाँ, सुखी रहा, भगवान पांच बेटवा दे तुमको। का एक बित्ता घूंघट काढ़ ली हो, जानते हैं कितना इज्जत करती हूँ, हैं? मौसी, तब जा पानी लियावा छोटका। और ये बताओ बहू। का मौसी? कब मुझे जो है ललना का सुख दोगी? अबे बियाहवा केतना दिन, अब 2 साल भवा है, 1 साल छोटकी के भवा है। अरे तो हाँ, 2 साल में तो इंसान को चार बच्चे हो जाते हैं। हमें कुकुर समझे हैं। क्या? कुछ नहीं मौसी। हाँ ठीक है, जाओ पानी लेके आओ और उसके बाद में जल्दी से खाना लगाओ, मुझे बहुत तेज से भूख लगी है। ए छोटका, पनिया लइ आवा हो जल्दी। ओ गॉड, मेरे बॉयफ्रेंड का फोन आ रहा है। का हो हे मौसी? क्या? मौसा के होते बॉयफ्रेंड? पागल है क्या? इन सब बातों पे ध्यान मत दिया करो, समझी क्या? सुनत तो हो। मौसी को भी जानती नहीं हो, बजा देंगे। पागल नहीं तो। मौसी, लिया पनिया। यही इज्जत है? ए, दाँत चियारोगी? हट! आँख के सामने से कुत्ती। इसको सहूर नहीं सिखाती हो? बहुत सिखाई थे मौसी, पर का बताई, लड़कियां हैं ना भाई। मेरे बारे में बताई नहीं मौसी कैसी हैं? हम बताए रहे, हला चिल्ला जिन, नटाई सुखा जाए, पानी पी। अच्छा, खाली पानी पीऊं? बिस्कुट तो कुछ आइन ना आए, अब काऊ बताई हम। गुस्सा। यही पानी मुंह पे फेंक दूंगी तुम्हारे। यही होता है ना, आज मेरी बहन जिंदा होती ना तो मुझे ये दिन देखना नहीं पड़ता। वो मेरे पीछे पीछे घूमती, तुम खेबड़ी जैसन लाके मौसी को पानी दे दी हो खाली खाली। लो मौसी पियो, मौसी भैंस गोरू है वही चोकेंगी। मौसी, एक बात। ए मौसी का? एक बात बोले के रहा, बोले इधर। हाँ बोल, बोल, जल्दी बोल। पहिलेवा त केथऊ में अजूरी से पानी पी लेत रहू, अब गिलास डब्बा में देत है, पानी नहीं पियत हऊ। अच्छा, तुमको बहुत बकर बकर बोली आ रहा है ना, बकरी के जैसन, हैं? ये झोंटा है ना, झोंटा तुम्हारा उछार लेंगे, बताई दे रहे हैं तुमका हम। बदतमीज नहीं तो, सहूर नहीं है, किससे कैसे बात किया जाता है बड़े छोटों से। चार दिन शहर में का रह ली, अंग्रेजी भूंके सीख ले हैं। वही मेरी अभी बहन होती ना तो तुम लोग का सारा चर्बी उतार देती, जितना चर्बी दिखा रही हो। अब यहीं रहेंगे पूरा एक महीना, तुम लोग को हम दिखा रहे हैं ना मौसी क्या चीज है। ए मोरी माई, हम तो कही एक दिन दुई बिना आवत है, यहीं एक महीना रह गई, हमार सबको कपड़िए खराब कर दे। क्या? कुछ ना मौसी, चला हाथ धोए खाना खा। खाना? हाँ, हाँ। जाओ लेके आओ कि अंदर चलूं? अंदर, अंदर चल ला। अंदर चलूं? हाँ। नहीं, यहीं लेके आओ, ठंडा हवा बह रहा, मैं यहीं खाऊंगी। जाओ, जल्दी खाना लेके आना, थोड़ा मैं अब रेस्ट कर ले रही। अरे जाओ महारानी। जात हई मौसी। एकदम से तुम लोग से ना मेरा मन खराब हो गया है। हे राम, क्या करूं प्रभु, इन लोग का क्या होगा, ये कुतियों का, जो ये दो दो कुतिया मेरी बहन पाल रखी है, क्या होगा? आज वो जिंदा होती तो ये दिन नहीं देखना पड़ता। मैं आती हूँ, मेरी बहन पीछे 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 लग जाती है। छोड़ो खैर, इन लोग से बात करना बेकार है। लेट लइके आए, कहूँ चिल्लाई न। ए मौसी, ए मौसी, मौसी! खाना लेके आई है मौसी तुम्हें। इतनी जल्दी तू खर्राटो मारे लगू? अबहीं खाना लेके आवत यहाँ? हाँ, हमारे नींद होइ गई। हला खा। ई का लिया यहाँ? का लिया यहाँ? भात। हम भात खाते हैं? हाँ? तुम्हें पता है ना, मौसी रोटी खाती हैं, भात नहीं खाती हैं। भात खाने से मोटापा बढ़ता है, अगर मोटापा बढ़ेगा तो मौसी मोटी हो जाएंगी, मोटी हो जाएंगी तो बॉयफ्रेंड कहाँ, तो खाना कहाँ से खाऊंगी मैं? फिर अब का बोलू, फिर से बोला। मैं बोल रही, जब मौसी मोटी हो जाएंगी तो सब लोग भैंस बोलेंगे मौसी को। भैंस नहीं, बॉयफ्रेंड। अरे, उ का बात रही, बात में मौसी, उ आटा खतम होइ गया रहा है। आटा खत्म हो गया है तो मंगा नहीं सकती थी मार्केट से? तुम्हें पता है कि घर में कोई मेहमान आते हैं तो उनके लिए पूरा सुख सुविधाएं भर के घर में रखना चाहिए। तो बेटा, वो तोहार कुछ कमा बता रही हो, हट। ई कैसन भैंसियन के नाईं कुल सान लेत हुए इकट्ठा है मौसी। ए मौसी, आराम से खो ना, अटक जाए तोके। अरे पागल हो क्या, भूख लगी, इतना तेजी से लग रहा है कि पूरा कढ़ाई में जितनी सब्जी है, बटुई में जितना चावल है, सारा खा लूं। अटक जाए, अब लेने के देनी पड़ जाए हमार। और ऐसा लागत, अरे हे मौसी, हे मौसी, आराम से खो, अटक जाए। अरे छोटकी, पानी लिया और जल्दी। तोरे जगह सहूर नहीं है, पागल। सही बा? अरे राम रे राम, तुम्हें पता है मैं आरओ का पानी पीती हूँ, तुम मुझे सादा सिंपल पानी पिला रही हो। हे मौसी, हमरे यहाँ तो हांड़ी ना जुहात बा, आरओ के बातइ दूर बा। और ये पटर मैं नहीं खाती हूँ, मैं पनीर खाती हूँ, मुझे पटर लाके देती हो। पटर तुम्हारे घर में क्या बो दिए हैं 1 बीघा, तो रोज पटर ही बनाओगी। मौसी, तोहे हमरे घरे की स्थिति पता, तब तू ऐसे बोलत हऊ है। रोज मटर पनीर खाए लागे, तब तो हम सब बेचाई जाबे। अरे आग लागे जा, तुमको नहीं पता तो मौसी आ रहे, उनके लिए खूब अच्छा अच्छा पकवान बना दे। नहीं, चल हट, नजर मत लगा, खाने दे। पानी गिरा देगी क्या मुंह का? नहीं, देखत रहे। पागल। कैसे खात हो हपसियन की नाईं। मजा आ रहा है खाने में, लेकिन सब्जी अच्छी बनी बा? पानी, अरे अच्छी थोड़ी ना है, छी। हबर हबर मार देता हूँ पानी के मन की नाईं। ए, और ला खाना। और ले आई? हाँ। हे छोटका खाना ले जावत है। जा दूसरी थाली में लेके आ। दा इही में ले आई। अरे, जूठी थाली मौसी नहीं खाती है, पागल। वही में बना तो खाऊ है। ये में लेके आ। अरे रे मौसी, अरे तो हमरे ऊपर हम धोए के बगले इतना बड़ा जमीन में धोए ले तूने। अरे नीचे पानी नहीं गिराती हूँ मैं, पागल लड़की। अरे क्या कर रही है? का जानी केथा पे धोवत ही ने, ऊपर धोए बैठी हैं। अरे मेरे को बहुत तेज से आई है, अब ले चल मुझे। कहाँ? Bathroom, bathroom. बा रे मौसी, जल्दी, तू तो जल्दी। अति कइ दे यार। बाथरूम घर में है ना, बाहर तो नहीं जाने पड़ेगा। ना, खेत में जाके सरसों खूंटी जे में कटीबे ना, हाँ। खुटिया है खेते में। अरे नहीं, नहीं, नहीं। हाँ, तो वहीं में अपने बाथरूम में आए ना, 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 मैं वहाँ नहीं जाने वाली। तुम्हें पता है ना कि तुम्हारी मौसी हमेशा आती जाती रहती, तुम्हें बाथरूम बनवाना चाहिए। ये देख मौसी, अब इतना बजट ना बनते, घरे लैट्रिन बने। अरे तुम अपने मायके से मंगवा ले कुछ पैसा ना। हट मौसी, अब 1 मिनट नहीं रहेगी, मैं जा रही हूँ अपने दूसरे बहन के घर पे, तुम्हारे यहाँ नहीं रहना है। अरे नहीं मौसी। अरे नहीं, मैं नहीं मौसी, क्या कर रही हो? मौसी ऐसे जगह नहीं रहती है, गंदी जगह पे। खूंटी तोड़ के बैठाओ। अरे हट। तोड़ के तब बैठाओ ना। तुम अपने ले जाओ, भतार को बैठा देना। वो जाबे करत है ना, मऊ सबे जाई। हाँ, तो तुम लोग जाओ, मैं नहीं जाने वाली। अब तो मैं जा रही हूँ अपने मुंबई, वापस जाऊंगी। वरना फिर अपने इलाहाबाद वापस जाऊंगी, नहीं अपने बहन घर जाऊंगी। अच्छा, तो एक आध दिन रुक जा। अरे नहीं, अब मैं नहीं रुक सकती। एक आध दिन की बात करी, एक सेकंड नहीं रुक सकती, एक सेकंड। अच्छी बात है। हाँ, जा रही हूँ। नहीं, हे मौसी। हट। हे मौसी, एक दिन रह ले। चुप। हे मौसी, चुप। एक दिन रह ले, हे मौसी, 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 ए मौसी, ए! चुप! सी। दीदी, कहाँ गई मौसी? मौसी का हम इतना परेशान कर दे, मौसी पहली फुर्सत में निकल ली इनकी। सही में? तब का? बहुत नर्रात रहीन दीदी, सही में। तोहसे का नर्रानी, जितना हमसे नर्रानी, तू तो घूघूट काढ़ के भीतर बैठी रहू है। हाँ, जिंदगी भर हम उनका देखेन दीदी, खनवा खात के जैसे जिंदगी में पाएन नाई ना बराबर। तो का एक खनवा बुरइयो करत कहा ना बाजी मेहररुअन की नाय, अपने घरे भले नमक रोटी पियाज खाई, पर दूसरे घरे आई बड़ा ठाट लगाई। अरे हाँ, हाँ, एमे नमक ना आइबे, एमे दाल ना आइबे, दाल पतील बा, सब्जी में नमक कम बा, तेल कम बा। ई ना जानते न स्थिति कैसन रहत है कि यहाँ मने स्थिति के संगे चले के पड़त है। तो का? अपनू आज बड़ी होइ गए हैं तो ज्यादा बात आवत बन की। इनके फैशनवा तनी देखा तो। कुछ ना, ज्यादा जे उड़त है ना, आए नीचे, जौन पहिले ऐसे ना आई रही मौसी। हाँ। हाँ, आवे फटी लुगरी पहिन के, खाए के अटबन करे, जौने नून रोटी पाए जाए, खाई ले। अब देखत हौ रच के कमाए धमाए का लगी हैं, दिल्ली बम्बई रहे लगे, तो उनका रोब आसमान में छुअता। खैर छोड़ा, जैसे तैसे कहीं भगाए ते दे, हे लई चला बर्तन फर्तन अंदर धरा। देखत हौ, एक एक बर्तन ऐसे ऐसे आउते भरे। चला उठावा, उठावा। पता ना कैसे मौसी बन जाए दिया, हटाओ, बेकार हो। हरी मुरी माई, चला भैया, जान बचे लाखों पाए, लौट के मौसी घर को भागे। मैच ना करे तब वो बोल दे, कम से कम जीव तो छोड़ी न। चला भाई, खाना पीना निकालो, छोटका खाए पी जाए।